कि लागे मोरी मैया, ई भितरे उतरे के पानी न दियो खुद, तो घर दुआर हम लीपित ना, कचाए गए है। इतना बड़ा घर दुआर, मुहारा अंगना कुल बहारत और टारत कुल इतना हालत खराब होइ जात बा। हाँ, नहीं तो। और झिनकुआ के बप्पा हैं, वह वज्र काम चुअर हैं, वज्र काम चुअर हैं। काव कही भैया बाबू लोग आपसे, बहुत काम चुअर हैं। हाँ, कबो मन आई जाई तो घर दुआर बहार दीहैं, कपड़ा उपड़ा फींच दीहैं, नाई तो कुछ नाई करिहैं, बस वही चौराहा पे चल दीहैं, वही चौराहा पे चल दीहैं, चौराहा पे रहिहैं। हाँ, और बस देखा करिहैं, जब कुल काम होइ जाई, चूल्ह बारे टाइम होई, त टप से आई जइहैं। मारे हैं जीव आजिज होइगा है। भैया बाबू लोग, तोहरे लोग के काव लागत रहा कि हम नाई काम करीला? अरे, हम बहुत काम करीला। हम्मे ऐसे ना जानो, हम बहुत काम करीला। झिनकुआ के बप्पा खाली काम चुअर हैं। अरे बड़की जिज्जी। हाय रे मोरी मैया, जा दखिनहा, तोहरे बिलगात नाई बा। हाँ, यहाँ मरी मरी के हम लीपित बाटी। और झिनकू के बप्पा हुआ थोरे के लीप के चला गई है, तू देखत नाई लीपित बाटी, चली आई दादा तू। मारी कुल सत्यानाश कइ दिही, जाओ दखिनहा। अरे तो दैवा मारे है, सूखा रिहन करे बाय, या दुई बूनी परत है, मारत है, चहटा चहटा कर डारत है, और ओकरे बाद में कुछ हुआ जात है, ये नाई बाय। मारी कुल बर्बाद कइ दिहु हमार लीपा पोतब, हाँ, नाई तो। अजा जिज्जी, तुहूँ जस बाटिउ, अब्बा झुराए जाए तनिका घरी। माने के परी दखिनहा, तू बहुत दीदक चप्पर है तू। आ का करी बड़की जिज्जी, कचाई गएनी, सराद वराद के पानी वानी दियब, बहिन बिटिया गोहराओ, और नात बात गोहराओ, ओकरे बाद में भाई पटीदार के खियाओ, गाँव गिराव खियाओ, कचाई गई अकेले करत करत हालत खराब होइ गए बा। हाँ, नहीं तो। अरे तो पानी धानी तू का करे दियावे लागियो? उहे वाली हाल है, जीते पे दंगी के दंगा और मरे बाप के पहुँचावे गंगा। भतरा काटी कुल कहा थी, पनिये नाई देथिन, पनिये नाई देथिन। जीते पे हम नाई पनिया देत रहन त के देत रहा आई के? हे दखिनहा, हे सुनो, अब्बा पटकब ना भनना आई के, यह टोलवा से वह टोलवा तक जाबू, अब्बा जान लियो। तो हम गरियाए वरियाई तो जान लियो। तोहार हिम्मत कैसे भा हम कहे के? हाय रे मोरी मैया, हाय रे मोरे दादा। अरे हमार जबान कट के गिर जाए बड़की जिज्जी, जे तो हम तुहे कुछ कहे हुई। उ तो भतरा काटी गौवा वाली के जतनी बाटी, कुल कहानी की कुछ नाई करती, कुछ नाई करती। हाय रे दादा, ऐसन होई गे दादा, हम नाई कुछ बड़की जिज्जी तुहे कहन है। गौवा में बहुत मिली बाटी, एकवा में दुखवा में लगावनी भतार काटी हुआ। हमरे मुँह पे कही है, दखिनहा, तू बड़ी नीक पतुआ है, बड़ी नीक पतुआ है, अड़वा अड़वा जाए जाए, ये एकवा में दुखवा में करत ही कुल भतार काटी। दखिनाही, एक बात तू जान लियो, हमही के जान जान के तू गरियावत हियो, हमरे ही लोग के गरियावत हियो तू। हाँ, जान लियो। अरे हमार बड़की जिज्जी, हम तुहे नाई कहित है हमार बड़की जिज्जी, और जो तुहे हम कहित होई, तोहार कसम खाए कहित है, तोहार साया हमरे मूड़े पर से उतर जा हमार बड़की जिज्जी, हम तुहे नाई कहन है बड़की जिज्जी। हाय रे मोरी मैया, हाय रे मोर बड़की जिज्जी, पूरब टोला, पच्छू टोला, उत्तर टोला, दक्षिण टोला के मेहरारू सब पानी दे दे आइ गई, अब तू अबही लिपतै हो, हाय रे मोरी मैया। तू आधी रतिया के जाबू पानी दियावे? आय? अरे बहिनी, तोहरे लोग किनाइन हमरे घरे थोड़ो ना देवरान जेठान और सब है बाय, हमरे ही ले बाय। करत करत अबही चूल्हि नाई बारेन है, हमरे ही ले बाय। कुल करत करत हमही का अकेले तो करे के बाय। तोहरे लोग के काव है, तोहरे लोग तो खाली नहाए धोए चली आयु है। अब रहाई दे बड़की जिज्जी, ढेर ना कहवाओ। आधे जीव का हैं बड़े जने, हड्डी भर बाय बेचारू देही में, और दिन भर हुकुम जमाए रहत हो, हई ले आओ, हऊ ले आओ। और तौने पे कहली कोनो काम नाई करते, बेचारे दिन भर दौड़ते रहत हैं, और तौने कहत ही हम ही तो काम करी था और किया करत बा, या करत ही। ललका, बड़ा मोह लागत है हमरे मर्दे के। अपने अपने मर्दे के मोहाओ, जाने, अपने अपने मर्दे के सुख दियो, हमरे मर्दे के चिंता ना करो, उनके किनारे ना जायो। तोहार मर्द हइये है किनारे जाए लायक? सांस फूलत है हकर हकर, किनारे जाए लायक, कब टपक जाए कब ना चल दिए। अब तौने कहत हो कि तोहरे मर्दे के ऊपर डोरा डारे, के डोरा डारत बा? एक नाते तो उनका चिंता हुअत है। अच्छा हे हमार जीजी है, चलो, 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 जल्दी पानी वानी दे आवा जा, चलो। उठो बड़की जीजी, चलो। चलो दखिनाही, चलो। हे पुरखे पुरहनिया, लियो पानी फूल लियो, घर दुआर के सबके लड़कन बच्चन के रक्षा करियो, आगे बढ़ाओ, ऐसे लड़कन पड़कन के जुड़वाओ, आशीर्वाद दियो जहाँ गयो है तहाँ से। बड़की जिज्जी, ई पुरखे पुरनिया कहाँ चला गए? भौजी लोग, तोहरे लोग टोक दिहु, देखा थी पुरखे पुरनिया वार मुँह के लाइन से बैठा है सब जने, अपनन के ओर कब्बो मुँह नाई करता है, जानियो। हे पुरखे पुरनिहा, नानी पर, नानी पर, काकी पर, दादी पर, बाबा पर, नाना, सब रक्षा करो। सास ससुर पर, सास पर ससुर, नीके नीके राख्यो, सबके जुड़वायो। आपन फुलवारी ऐसे देखा करियो, खिलत रहे सदा के लिए। आप लोग आशीर्वाद दिहो हे पुरखे पुरनिया, जहाँ होए तहाँ से आशीर्वाद दिहो। अरे दखिनाही, ई का हुए पुरखे पुरनिया हुए? यही केहू बाबा हुइहैं, केहू नाना हुइहैं, केहू नानी हुइहैं, केहू पर नानी हुइहैं, केहू पर नाना हुइहैं, केहू पर दादी हुई। आ, सबके देख लिया गए। अरे बाप, आज तो काम बनी गए, जुगाड़ लगाई थे। भतरो काटो लोग, तोहरे लोग के घरे चलो तब बताई थे। यहाँ मचकुल्ला मारे आए हो तोहरे लोग। हे पुरखे पुरनिया, जवन हमरे पास से गलती भय होई, हमरन के गलती माफ करियो। ऐसे आपन बारी फुलवारी सदा के लिए खिला करियो। मूर्ख औरत, हम तुम लोगों से नाराज हैं। तुम्हारे घर में हमारा ही रूप है, लेकिन तुम लोग हमारा आदर नहीं करते हो, निरादर करते हो उसका। आय, हमरे पास के तो महाराज पता ही नाई है। अरे महाराज, हमरन के तो पता ही नाई है, तबे तो हम कहित हई कि फूल पाती कुल लइके आए हई, और आप लोग काहे मुँहा वहरिया कइ के बैठा हो? अरे महाराज, हमरन के तो आँख नाई बाय, आपे बताओ, बताओ महाराज, हमरन से कवन गलती ऐसन भय बाय? हाँ महाराज, बताओ, हमरे पास से कवन गलती भा है, कवन गलती भा है हमरे पास से, तो ओकर हमरे सुधार करी। हमारा रूप तुम्हारे घर में कलुआ के रूप में है, इसीलिए वो इतना काला है। उसका आदर करो, सम्मान करो, सेवा करो, उसके लिए अच्छा अच्छा पकवान बनाओ, तब हम तृप्त हो जाएंगे, तुम्हारा कल्याण होगा। सुनियो मोर बड़की जिज्जी, सुनियो, सुनियो आकाश बनिया। अरे हमरे कलुआ के तो ऐसे ही जानत रहन। अरे तबे तो कही कलुआ, इतना बड़ा बड़ा बात कैसे उ बोलत है, पुरखे पुरनिया के भाषा कैसे बोलत बा। अब हमरे समझ में आए कि कलुए हमरे पुरखे पुरनिया के रूप में जन्म लिहे बा हमरन के घरा दादा। नाई, नाई महाराज, अब हम ओकर बहुत सेवा करबै, अब बहुत सेवा करबै। अब्बे चलित है, आज भोजन ओजन बनाए के ओका खियाई। हाँ, हाँ दखिनहा, हाँ, अब कलुआ के बहुत सेवा करे के है। हाँ, अरे हम तो जनते नाई रहन, अब कलुआ के बहुत सेवा करे के है। हाँ, तो आप लोग अपने अपने घर जाओ और कलुआ के लिए अच्छा से अच्छा पकवान बनाओ, 56 प्रकार का भोग बनाओ, उसको खिलाओ, अच्छे से खिलाओ, अच्छे से पहनाओ और उसको डांटो बोलो मत। उसमें हम आपके पूर्वज, हम लोग उसमें जन्म लिए हैं आपके घर में और आपका कल्याण होगा। ठीक बा महाराज, ठीक बा। हम्मे तो बहुत खुश बा कि कम से कम कलुआ के रूप में आप हमरे घर में हयो तो। महाराज, जवन आप कहबो तैसन करा जाई महाराज। हमरन के बखरी ऐसे खिलत रहे और आपके आशीर्वाद रहे। हमरन के यह तने खुशी बा कि आप हमरन के घर में जन्म लिहे हयो। देखियो भैया लोग, देखियो, देखियो, जुगाड़ लगाए लिहन। लेकिन एक बात और बा भैया बाबू लोग, यही लागे एक काम और सिद्ध कइ लेई। सब जनी है पुरखे पुरनिया हुए। एक बात और जान लो आप लोग, जो कलुआ का प्रेम चल रहा है उसको भंग मत करो, ऐसे चलने दो, उसी में भलाई है तुम लोगों का। आय, बड़की जिज्जी, ई पुरखा पुरनिया से फुलगेना का का मतलब बा? जब काकी संगरी काका हईन, परनानी संगरी परनाना हईन, दादा संगरी दादी हईन, तो फुलगेना इन्हें कहाँ से आ गई? फुलगेना कौन काम बा? तई हम्मे शक होत है बड़की जिज्जी, तनी इन्हें बातिन बझाए रहो, हम जाई पिछड़वा से देख आई उही हुए किए। हाँ, ठीक कहत ही दखिनहा, जाओ तो, जाओ, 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 पिछवा से देखो तो। महाराज, औरो कौनो चीज का कमी तो नाई है? नहीं, और कोई चीज का कमी नहीं है, बस उसका ध्यान रखो, यही कमी है तुम लोगों में। हाय रे मोरी मइया, हाय रे मोरे दादा, अरे मोर बड़की जिज्जी, हई देखो, ई तो कलुए हुए दादा। अरे भइया, पकड़ गए ना, जल्दी से कौनो आइडिया सोचे दियो, नाहीं तो कूट उठबे अब्बे, अब बल भर कुटाई होइ जाई हमार। हाँ, तो मैंने तो पहले बता दिया था कि कलुआ के रूप में तुम्हारे घर में है, मानो चाहे ना मानो। हाँ, सही बात है दखिनहा, हाँ, सही बात है। देखो, करिया करिया है, अब मानो चाहे ना मानो, हम तो बाऊ सेवा करबे, तोहरे लोग करो चाहे ना करो। लइके चलो दखिनहा, और खूब नीक नीक बढ़िया बढ़िया बनाए खियावा जाई, और इनका खूब सेवा किया जाई। आ चुपाई मारो मोर बड़की जिज्जी, कलुआ हुए दहिजरा का पूत। अरे ई कलुए हुए, खाए के मारा नौटंकी करत बाई दहिजरा का पूत। नाही दखिनहा, नाही, हम नाही मानब। तुहें माने को तू मानो, हम तो भइया अपने धर्म से नाही पीछे हटब। हम तो खियाइब, हम सेवा करब, हम कुल करबे। तुहें करे को करो, चाहे ना करे को ना करो, लेकिन हम तो सेवा करब। बाबू, हमहू सेवा करबे पूरा पितरौखा, चाहे दखिनहा तू करो और चाहे ना करो, चाहे मानो चाहे ना मानो, हमरे तो करबे। हम तो मान लिहन कि हमरे पितरे हुए। का कही बड़की जिज्जी, का कहे ललका, तोहरे लोग के अकिलिया म पाथर पड़ गवा। अरे ई कलुआ हुए, आपन कुल नौटंकी करे बाय। ललका, हुए चाहे ना हुए, ऐसन मिटुक का कलुआ कब्बो बोलत वोलत नाई रहा, जानियो। और कलुआ जवन निर्बिछे निर्बिछे बात बोलिस है ना, वैसन खाली आपन पितरे बोल सकत है, और केहू बोल नाई सकत है, जान लियो। चलो बड़की जिज्जी, अब जब तोहरे लोग मानी लिही हो तो हमहू के मनही परी, और का करब? बताओ भइया, मने बताओ, हमरे घर के खाना सारे कौआ खाए, आए, और हम खइही के ना पाई? अब तो हम खाब ना, काहे से करिया हमहू हई।